कलुआ रजाई वाला, आपके गांव में, आपके शहर में, आपके गली में, आपके मकान में, आपके झुग्गी में, आपके झोपड़ी में आ गया है। अगर कल्लू का जो ओढ़ेगा रजाई, रंडुओं को भी मिल जाएगा लुगाई। हमारे प्रचार गाड़ी के पास आइए और ले जाइए सस्ते में कंबल और रजाई, वरना मारेगी आपको अपनी लुगाई। कहो ए, तू का बेचत हा? हम हीटर बेचत है, हीटर। हमार हीटर चिंगुरा छोड़ावत है। जे चिंगुरा बटुरा रहा है, ओकरे सोझे आ जाए और उ सीधा हो जाए। सुनो, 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 आधार कार्ड को रजाई से लिंक करवा लो, नहीं तो बाद में मत कहना कि ठंडी लग रही है। सुनो, सुनो, सुनो गांव वाले, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके शहर में, आपके गांव में कल्लू रजाई वाला आ गया, आ गया, छा गया। कल्लू रजाई वाला, बुढ़वा ओढ़े जवान हो जाए, बुढ़िया ओढ़े जवान हो जाए। आ गया, आ गया, छा गया। कल्लू रजाई वाला आपके दरवाजे तक। कपड़ा पहरो या बंडी, ओढ़ लो रजाई, नहीं लगेगी ठंडी। चाहे हो या घर में लुगाई, नहीं लगेगी ठंडी। कलुआ के ओढ़ लो रजाई। सुनो, सुनो, सुनो। का हुआ ए चिल्लात बाई? रोज रोज पता नहीं कौन आ जात है यहीं चिल्लाए लागत है, तनी तपऊ नहीं देत है। ले लो कल्लू की रजाई, छोड़ दोगे आगी का तपाई। कल्लू रजाई वाला, कल्लू रजाई वाला, कल्लू रजाई वाला। अरे दहिनाती कल्लू, जब हमरे लगवा आए के हमरे मोहना पे खड़ा हया, त माइकवा से का चिल्लात हया? वो का है ना दादी, हमरे हिसाब से जैसे बूढ़ पुरनिया होइ जात हैं तो कम सुनात है, यही बरे हम माइक लेके चली थी। अरे भगवती गाड़ा, हम तोका बूढ़ दिखात हई? नाहीं दादी, गलती होइ गई, आज के बाद ऐसा ना कहबई। तू अबई पुरान नाहीं भैया, नई है, नई 16 साल के। का तो तोहरे बरे लड़का उड़का देखी। दहिजरा के नाती, ढेर के बकैची मत कर, नहीं तो बहिनी तोका हम मोर बनाई देबई। ऊ कैसे दादी? दादी कौनो जादूगर से किया हो का? ये जौन झड़ुइया देखत है ना, ये डाल के पिछोड़वा में बनाई देबे तोका मोर। अरे बाप रे। अरे ठंडी के टाइम है, कंबल लेके आई है, कंबल ले ला। दादी तोहरे बरे स्पेशल कंबल ले आई है। ले ले आओ दे। जा अब निकल हियां से, पकाओ मत। अरे तू कौनो आलू गोभी भुइयां हो का जौन हम तोका पकाई? एकर पैसा दा, हम चली आगे दूसर दुआर देखी। बोहनी करावा। पैसा? केस पैसा रे? अरे जौन कंबलवा खरीदू ओकर पैसा, और कतक पैसा? का रे दहिनाती, तहीं तो कहे कि तोहरे बिना कम्बल ले आई हई। अभी तक तो नहीं कहे कि हम पैसा लेबे कम्बले के। और भराई के बिक्की से हम घूमत हई गाँव गाँव, हम यहाँ दान दक्षिणा करे नहीं आई दादी, हम बेचे बरे निकरा हई, बोहनी करावा, तू खरीद ले हो। पहिले काहे नहीं बताए? पहिले बताए होते तो भाव ताव करबो करित, ले आए सीधा दे दिए। तो आप बताओ रही ना, 2500 रुपया का है, वैसे तो सबके 3000 में बेची थी, बहुत बढ़िया कंबल है। 2500 नहीं, 25 रुपयो ना देबे। सुबेरे सुबेरे बोहनी के पहाड़ झगड़ा कैली हो, ले आवा हमार कंबल दा, हम चली दूसरा दुआर देखी, होइ गया। हले ले आपन कमली कमला, दोबारा हियां देखाए जिनी दुआरे, नहीं तो ओकर पीट के उज्जर कई देबई। आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में, आपके गली में, आपके घर के सामने कल्लू रजाई वाला, कल्लू रजाई वाला। चड्ढी पहने हो या बंडी, नहीं लगेगी ठंडी जब ओढ़ोगे कलुआ की रजाई। आ गया, आ गया, कंबल ले लो, रजाई ले लो। आइए, आइए, हमारे प्रचार गाड़ी के पास आइए। सबसे सस्ता, सबसे अच्छा कल्लू भाई की रजाई। रूठी हुई मिल जाए लुगाई, जो ओढ़े कल्लू की रजाई। हे मनई हे, का बेचत है हो? मूसे का दवाई बेचत ही चाची, लेबू का? कई पुड़िया देई? लेकिन बिक्की, अब तो पूरा रजाई और कम्बल लादे है। चाची हो, प्रयागराज स्वरूप रानी अस्पतालिया में डॉक्टर बंसल बैठा थिन, आँखी के बहुत बढ़िया डॉक्टर हन। त हम का करी बैठा थिन त? जा आँखी खोलवाई ले। त रजाई के तब बेचत है कि डॉक्टर के प्रचार करत है? जब देखात बा तोहका, तब काहे पूछत यहा? हाँ बोला, कई ठी रजाई देई, कई ठी गद्दा देई? लई लो, बहुत बढ़िया बा, ठंडी कट जाई, नहीं सिकुड़ के बटुर जाबू। फ्री में बांटत है का, जौन जबरदस्ती देत है? फ्री में तो आजकल बुखारो नहीं मिलत, तू रजाई गद्दा के बात करत यहा। बुखार हमका चाहबो ना करी। अरे का होई गवा? काहे तू लोग आपस में लड़ाई झगड़ा करे हा? अरे कम्बल बेचे वाला आए बा, उही से होई गवा बातचीत। केहू से सूधे बात नहीं कह सकते, जहाँ देखा वहीं मार झगड़ा करत रहत है। रुक जा, हम बतियाई थी। हाँ, ये बतावा, गद्दा लिहा, खाली रजाई कम्बल लिहा? कम्बल और रजाई लिहे हई, हमका गद्दा चाहत रहन। वैसे पीछे जौन खड़ी हन, उ के है? अरे हमार पाइप हइन। का? अरे हमार मेहरारू हइन यार, अंग्रेजी कमजोर बा हमार। अरे तो मर्दवा, तोहका गद्दा का जरूरत? का? अरे तो चलता फिरता गद्दा तोहरे पास हइये बा, गद्दा का जरूरत? हला ला कम्बल और रजाई लइ जा, दुन्नो जने ओढ़ा। ए तनी पीछे हटा, हटा हो, ई कहे से का दहिजरा के नाती हमका? अरे ई उहै कहत बा जवन जिंदगी भर हम नहीं कह पाए। का कहे चाहत है तू? कुछ नहीं, कम्बल ले ले, बस चल घरे। अरे ओ चाची, अरे ओ चाचा, पैसवा हो। पैसा? किस पैसा रे? अरे जवन कम्बलवा ले जात या और का। जवन तै हमका गलत बोले है ना, उही में पटित होई गवा। हर जगह मार झगड़ा अच्छी बात नहीं बाटे। चला हम ओका पैसा दे के आवत है, पकड़। हीटर ले लो हीटर, ठंडी ना लगे हीटर। रजाई ले लो रजाई। ए भौजी, ए भौजी, रजाई ले लो रजाई। ए भौजी, ए भौजी, हीटर ले लो हीटर। बिजुली बत्ती हइये नाहीं बाटे यार, हीटर का करबै? बिना बिजुली बत्ती वाला तो हीटर हमरे पास बा, आवा हो भौजी। बिना बिजली वाला हीटर कौन बेचत है? हम पहली बार सुना है। ए देखा, भिक्किया पे पूरा लादे है, यही है। अरे, ई त रजाई और कम्बल है। हाँ, तो हीटर के काम करी, आधा घंटा उही में रहा, बस हीटरो से ज्यादा हीट होइ जाई। और भौजी, तू तो पहले से हीट दिखात या। ऊ तो हम बचपन से है। बोला भौजी, कम्बल लेबू के रजाई? ए भैया, अकेले हई, का करी कम्बल, का करी रजाई? अहे, केहू बा नहीं का संभारे वाला लुगाई? अरे, वो परदेस गवा है। तो ठीक बा, रजइया अगर चेक करे चाहा तो हम चेक कइ देई कि गरम होत है कि नाही। कैसे चेक करबा? अरे, इहे लइ चली घरवा में, हमहू तुहू ओढ़ के चेक कइ लेई कि गरम होत है कि नाही। अरे, कहीं नाती नाही त गलत विचार तोरे मन में तो बड़ा पाप बाटे रे। अरे भौजी, गलत विचार नहीं है हमें, हमार तो धंधा है, सबके बताउब फर्ज है हमार, कैसे गरम होत है रजाई। भौजी, तू हमार हीटर लइ ला, अकेले में बढ़िया पड़ी। कहत हई कि बिजली बत्ती नाही बाटे, घर देखत है हमार, पीछे पड़ गवा है कि हीटर लइ ला हीटर। चल भाग हियां से। का भौजी, का सोचू? सोचत यही है कि जाई घरवा में, लइ आई एक ही डंडा, चार डंडा बजाई तब भगबा तू। अरे बाप रे, लगे तो गलत जगह आ गए। अपना जाए परदेस में बैठा है नहीं, अब हम अकेले ठंडी काटी। अब यह ठंडी में जहिन हमका अकेल देखी, लात टपकबे करी।